दीदी के ना लेके आए ना, मजा ना आए। No, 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 no. No, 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 दीदी यहीं पे गिदारो वहीं है, फिर दिक्कत होए। ए जीजा। हाँ, झुलाए दा, झूले में मजा होगे। हमार सहेली वही है, और मजा आए। चटही जलेबी खियाए दा। हाँ, वो गुड़ा वाली, जौन गुड़ा वाली बनत है, गुड़ही जलेबी, चटही जलेबी। लेला पुदीना, लेला पुदीना। तो जीजा फोन आवत है, यादो करत रहे हम। लाओ उठाइए। ओए होए, जीजा। हेलो, नमस्ते जीजा। अबकी मेला वेला ना देखेंगे दशहरा के? बहुत दिन होइ गया, अउबो न भए। अच्छा, कब अइहैं? अउते चल के मेला वेला घुमा देतिन, बहुत दिन होइ गए, अउबो ना भए ना, और अब मेलो खतम होए वाला बाटे। हमार सहेलियो हैं दो चार जनी, कहेन कि हम बताए हैं कि हमार जीजा बहुत मतलब बढ़िया है, हम जौन कही तो मान लेथिन। हाँ, तो फिर उहे कहत रहिन कि बोलावा, अबकी चला तोहरे जीजे साथे चला मेला घूमी आई जाए। हाँ। ओए होए, जीजा। हाँ, हमार सहेली है यहाँ, एक जनी बीकापुर के यहाँ, उनके नाम कचैया है। एक जनी कूड़े भाई के यहाँ, उनके नाम लल्ली है। हाँ, एक जनी और धनपतगंज के यहाँ, उनके नाम ढपली है। हाँ, एक जनी तो वहीं सुल्तानेपुर में उनके घर है ना, वहीं मिल जाइए। तो वहीं से रायगंज चौराहा पे हो। हाँ, उनके नाम झौली है। हाँ, नमोद बढ़िया ही बा हमरे सहेली। जैसे हम हई, वैसे हमार सहेली हो। ओए होए, जीजा। तो बतावा कब अइहैं? साइकिल से ना आया, लेकिन चार चक्के से आया, काहे हमार सहेलियो रही है। हाँ, और दीदी के ना लेके आया, ना मजा ना आया। No, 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 no. No, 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 दीदी यहीं पे गिदारो वहीं है, फिर दिक्कत होए। हाँ, ठीक है। हाँ, उते घुमा उमा देते, चाट उट खिया देते, और झूला उला झुला देते। ठीक है। हाँ, तो फिर हम टाइम वाइम बताए दे, कब अउबा, आज अउबा, बिहान अउबा। हाँ, तो फिर हम अपने सहेलिन के बताए देबे ना। ठीक है। ओए होए, हाँ। जीजा। हाँ, आए तो इसन जो ना है, कुड़वा नाका दुकान यहाँ है, फैजाबादी चाट भंडार के, बहुत बढ़िया चाट मिलते हैं हुआँ। हाँ, बहुत दिन होइ गए खायो, और उबे तो खवा देबे, खाए लेबे, ऐसे घूमो लेबे। फिर ऐसे बस अड्डा होइगी, चले कुर्सी क्लब, हुआँ झूला लागत है, झूला झूल मिल जाए। ओए होए, जीजा। हाँ, झुलाए दा, झूले में मजा होगे। हमार सहेली वही है, और मजा आए। चटही जलेबी खियाए दा। हाँ, वो गुड़ा वाली, जौन गुड़ा वाली बनत है, गुड़ही जलेबी, चटही जलेबी। तो बताओ फिर कब तक अउबा? अरे हमका अपने सहेलियन से तो बतावे पड़े कब अउबा, टाइम होई। अब वैसा भी थोड़ी यहाँ हमरे लगे कि तुरंत मिल जाइहैं, उनका बतावे के पड़े। पैसा वैसा लेहे आया, लेकिन कंजूसी ना करे एको पैसा के। काहे से हमरे जीजा अपने सहेलियन को बताए कि हमारे जीजा बहुत बढ़िया है, बहुत मानत हैं हमें, दीदी ज्यादा हमें मोहात है। और हम जानी थे कितना कंजूसी करते हैं। पैसा वैसा ले आए ना, बेइज्जती होए तो हम जानी ना, उनके सबके सामने अगर वो सब अगर रही हैं तो कहिए कि तू तो कहत रहो बहुत नीक हैं हमार जीजा, बहुत नीक हैं। हाँ, तो हम जानित ना, पैसा वैसा लेके आया, कंजूसी को पैसा ना है। ओए होए, जीजा। ठीक है, तो फिर कब तक होगा?